बहुत काकर पाथर है यह दाली महिया। कहित है अपने अम्मा से कि रोज अम्मा हो यका बीन दियो, दलिया बीन दियो, लेकिन ये हमार सौतेली अम्मा हम्मे जुरते मारे गरियावे लागत ही। सुनितवा, ए सुनितवा! अहि रे मोरी मइया, अबहीं खनो नाई बनाएन, दाल बीने बैठी हन, अम्मा भैंस लइके आइ गई। सुनीता, ए सुनीता, कनवा में रुई डार के बैठी हउ, जौन गोहराइत ही जौन सुनतिउ नाही। दुई कौर बनाए हुआ तो दइ दियो, खाइ लेई, भूख बहुत जोर लागी है। अहि रे मोरी मइया, आज अम्मा हमरे बहुत गुस्सा में हई, हम्मे मारी डरिहैं, छोड़िहैं नाई। आज बबुआ हमरे नाई है कि हम्मे बचाइ लिहैं, गए हैं घासी कहिया खेते। सुनीतिया, ए सुनीतिया, अरे ना आवक हुए तो हमहीं आइ जाई। जाई हमहीं वहीं सुनि लेई, नाई अगर हमार अम्मा हियाँ आइ जइहैं तो हम्मे बहुत मरिहैं। आओ मोटका, आज तुहें मारी डारब। चली गई सौतिनियो, हमरे छाती पहियर आपन एक बिटिया छोड़ि गई। एक जने हमरे मनसेधू हैं, उनसे कहित हई कि कहूँ लूल लंगड़ देखि के एकर बियाह कइ देउ, एसे छुटकारा मिले, हमरे छाती मूंग दरत है, लेकिन वह हमार सुनते नहीं है। सुनतिया, ए सुनतिया, आ मोटका, आज तुहें मारी डारब, छोड़ब भर ना हम। का हुए अम्मा? कब से गोहरावत हई तोहका, तू अब सुनियो है? कइ दाईं तुहसे कहेन हम कि तहार अम्मा न होई, हम्मे अम्मा न कहियो। महतारिन के खातिर तो हमार बाबू दूसर बियाह किहिन है कि हम महतारी पाइ जाई। हे मोटका, हम्मे माई कहियो भर ना, हमरे एक बिटिया है, वही के हम महतारी होई, तहार महतारी ना होई। ई बताओ मोटकऊ, खाना वाना बना कि अबहीं नाई बना? ऐसे है अम्मा ना, पूनम दई गए रही अपने अम्मा के एक ठो ब्लाउज सिए कहिया, वह ब्लाउजवा सिए लागेन, यही माना देर होइ गए, अबहीं खनवा नाई बनाए पाएन अम्मा। सझइये खाइ के एक थरिया, रात भर पसरी रहू, पूरी रात लाइट रही, रतिया महिया नाई ब्लाउजवा सिउ पायू, 7 घड़ी सोए के उठू, जौन अबहीं एतरी जून होइ गए, खाना नाई बना। हे अम्मा, थोरे देर रुकी जा, अब्बे हम फटाफट रोटी सब्जी बनाए देइत है। एतरी जून होइ गए, खेते से आएन हम, भूख के मारे हमारे पेट खुरचत है, और तू कहत हो कि थोरे देर रुकी जाओ। बिना तू दू चार मुक्का लात घूसा खाए तो ना मनबू, रह जावी। हे अम्मा, ना मारो, हाथ जोड़ित है, अब्बे हम तुहे खातिर दुई ठो रोटी सब्जी बनाए देइत है। अरे हमार अम्मा, ना मारो हम्मे, जब तू कहबू तब तुहे हम दुई रोटी बनाई के दई देबे अम्मा। काहे के ना मारी? अरे हमार अम्मा, ना मारो हम्मे, बहुत पिरात बा अम्मा, ना मारो। बाबू, ए बाबू, अम्मा मारत ही, बचाइ लियो हम्मे बाबू, बहुत पिरात बा बाबू रे, बाबू बचाइ लियो हम्मे। बबुआ तो तोहरे तुहे बढ़ाए है, कहित है उनसे नास काटो से कि ले जाओ उन्हें कौनो गड़हा महिया ढकेल दियो, लेकिन वह हमार बात ही कौनो मानत है। बस, बस लीलावती बस, अब हमरे बिटिया के ऊपर हाथ उठायो भर ना, बहुत उठाए लिहू। आइ गयो बुढ़ऊ तू, आइ गयो नास काटू, तू ही अपने बिटिया के एतना बढ़ाए हो, मूड़े चढ़ाए हो, तब्बे एतरा ये बढ़ी है, ना एतरा ये बढ़ती ना। भगवान का डरा, भगवान का। जौन तू हमरे बिटिया के ऊपर एतना हाथ उठावत है ना, हुआँ तोहे सजा मिले। भगवान का डराओ। अब आगे तो एक शब्द भर ना बोल्यो, ना यह घर से अब दोनों जने का मार के हम निकाल देब। हमरे बिटिया का किस्मत तो वही दिन फूटी है कि पैदा होते ओकर महतारी मरि गए, और महतारी खातिर दूसर बियाह किहन कि उन्हें महतारी मिले, लेकिन तू नागिन मिलियो नागिन, खाली सिर्फ तुहे अपने बिटिया देखात है, हमारी बिटिया तुहे नाहीं देखात नगिनियो। इहो बिटियावा तुही पैदा करेउ है और हमरो बिटियावा तुही पैदा किहो है, लेकिन काहे तू दुई मेर करत हो? ई मेर करे के चाही, तब्बे तो हमार बिटियावा कहत है कि अम्मा हो बाबू हम्मे नाई मोहाते, उन्हीं मोटका का खाली मोहात है। हे सौतेली नियो, जब तू हमरे बिटिया कहिया नाई मोहाते कहत हो सौतेली बिटिया हुए, तो हम काहे तोहरे बिटिया कहिया मोहाई? तू अपने बिटिया मोहाते हो, हम अपने बिटिया कहिया मोहाइत है, बात बराबर। बाबूजी, माई से झगड़ा ना करो बाबूजी, हम नाई चाहित कि हमरे खरती माई से झगड़ा करो। हाथ जोड़ित है बाबू, हमरे खरती माई से झगड़ा ना करो बाबू, तू हमरे खरती काहे माई से झगड़ा कइ लियत हो? का करी बिटिया, झगड़ा ना करी? हमरे बिटिया कहिया ई हरदम मारत है, हरदम गरियावत है, हरदम नौकरानी की तरह काम करत है। अपने रीता बिटिया कहिया मैडम के नहाई मास्टराइन के तरह राजरानी बनाई के हरदम घर मा बैठाए रहत है। ए बाबू, एक बात ही हमार मानी लो, हमेशा खातिर छुटकारा पाई जाबो। कौन बात है बिटिया? ओहो, हमार बिटिया कहिस, बाबू एक बात ही हमार सुन लियो, तो कहो जाओ अपने महतारी से कहो। आज तहार बिटिया कहिस, तो कहत है कहो बिटिया कहो। तू चुप रहा लीलावती, जौन हमार बिटिया कहा चाहत है, तौन हमरे बिटिया कहे दियो। ए बाबूजी, हमरे वजह से तोरे दूनो जने मइहाँ हरदम लड़ाई झगड़ा हुअत है, हरदम हरदम तमाशा हुअत है। तो केहू गरीबे दुखिया खिया, लूला लंगड़ा खिया बाबूजी हमार बियाह कइके पठइ दियो बाबूजी, पठइ दियो हमें बाबूजी। आज हमार आँख खुलि गए। आज तहार बात सुन के बिटिया हमार आँख भरि आए कि आज हम दूसर बियाह ना किहे होइत, सौतेली महतारी ना लइके आए होइत, तो आज तोरे मुँह से ई शब्द ना सुनित कि बाबू हमार बियाह गौन कइके लूले लंगड़ा गरीबे दुखिया हियाँ पठइ दियो। वाह रे कलजुग के सौतेली महतारी, वाह। हे जी, जो सुनीता बिटिया कहते हैं कि हमार लूला लंगड़ा के साथे बियाह कइ दियो, तब काहे नहीं बियाह कइ देते हो? हमरे दीदी के नंदी के लड़िका है, वही साथे बियाहवा कइ दियो। उनसे हम पहले में बातचीत करे रहन, सब ठीक ठाक है, थोड़े गरीब है, खाली दूनो गोड़वे तो नाई है, बस आँखी से चलत है। कइ दो बियाहवा उन्हीं के सथवा। 1 रुपया दहेज न लिए हैं, कहत रही हमें कुछ नहीं चाही, खाली लड़की चाही, मंदिरी महिया चल के बियाह कइ दिए बस। जौने बूढ़ बाप के ई सौतेली मेहरारू होई, तेकरे साथे तो ऐसे होही कहे, जेकरे बिटिया के साथे। लेकिन हाँ, जेतना भर होइहैं ई सब भैया बहिनी बाबू लोगी, सबके सौतेली महतारी पर से विश्वास उठ गए होए कि देखो के सौतेली महतारी होत ही। आज तू हमें चाहे जवन कहो, आज हम बुरा नाई मानब। आज हमरे सुनीता बिटिया हमरे मन के बात ही कही, हमरे मुँह के बात छीन लिही। ए सुनीता बिटिया, रोओ ना तू, खुश रहो, चिंता ना करे बिटिया, तहार बाप जिंदा है। तोरे सौतेली महतारी के कहे तहार बियाह ना होए, ओकरे कहे डोली ना जाए। तहार बियाह हम तय किहे ही अपने बहिन के लड़िका के साथे। बहुत बड़ा घर है बच्ची, कौनो चीज के कमी नाई है, वह घरे तहार डोली जाए बिटिया। चाहे जहाँ कइ दियो बाबू, कहूँ भी कइ दियो हमें, यह घर से हम बहुत परेशान होइ गए ही, बहुत ऊबि गए ही बाबू। खुश रहा बिटिया, चिंता ना करो, ई तोहरे बाबू का आशीर्वाद है। जहाँ तहार बियाह कइके पठई, वहाँ तू बहुत खुश रहबू बिटिया, तोहे कौनो चीज के कमी नाई रहे। अहि रे मोरी मैया, ई बुढ़वा तो बड़ा खिलाड़ी निकरा, पहिलेन से अपने बिटिया के बियाह तय कइके धरे बा। हे बिटिया, तोहरे बूढ़ बाप के पास कुछ नाई है, बहुत गरीब है। तोहर बूढ़ बाप तुहे एक ठो यह धोती दियत है परछन के। जायु जब पहुँचू अपने घरे, तो अपने बूढ़ा कहिया यह दे दिहु, यह पहिर के परछिहैं बिटिया। अरे हमार बाबू, हमार बाबू। अपने जान में बिटिया तोहार नीके घरे देख के बियाह किहे हई। अपने बाबू पर हमें पूरा भरोसा है कि हमार बाबू हमरे लिए जीवन साथी अच्छे ढूंढिहैं। यही नाता अबहीं तक हम इन्हें पलक उठाई के नाई देखेन बाबूजी। हमें पूरा भरोसा है अपने बाबू पर कि हमार बाबू हमरे लिए अच्छे ढूंढिहैं। या बिटिया, अपने बूढ़ा कहिया दे दियो। और दामाद बाबू, हमरे बिटिया कहिया बहुत खुश राख्यो। हमारी बिटिया नान्हन से बहुत परेशानी सहे बा। पैदा होते महतारी इनके मरि गए। अब बियाह कइके हम लेके आयन अपने बिटिया खातिर महतारी, लेकिन ई सौतेली महतारी हमरे बिटिया पइयर बहुत जुलुम किहे बा, बहुत परेशान किहे बा, बहुत मारे बा। दामाद बाबू, आप पइयर हमें पूरा भरोसा है कि हमरे बिटिया कहिया कौनो दुख तकलीफ नाई होए देबो। अगर हमरे बिटिया से कौनो गलती होइ जाए दामाद बाबू, तो हमरे बिटिया कहिया माफ कइ दियो। ई बुढ़वा निबहुर काटा भगवती काटा तो हमें दामाद बाबू का आगे बदनाम कइ दियत बाय। इनके चिंता बाबूजी तू तनिको न करो, इनके अब हमार जिम्मेदारी है। इनके साथे हम बियाह किहे हन, सात फेरा लेहे हन, तो इनके दिल दुखाई के हम खुश थोड़ो रह पाइब। अरे एक जन्म तो का बाबूजी, सातों जन्म हम इनके रिश्ता निभाइब और इनके आँखी में ही आंसू हम कब्बो नहीं आवे देब। जा बिटिया जाओ, अपन विवाहित जिंदगी अपने घर परिवार के साथे अच्छी खुशी से बिताओ और दामाद बाबू पर, सास ससुर पहियर अच्छे से ध्यान दे बिटिया, केहू पर कौनो दुख तकलीफ न दिहो। बाबुल की दुआएं लेते जाओ, जा तुझको सुखी संसार मिले, मइके की तुझे कभी याद न आए, ससुराल में इतना प्यार मिले। अरे हमार बाबू, हमार बाबू, अरे हमार अम्मा। का जनी का हमरे खातिर रोत ही। पहिले इनके बियाह होई गए, कुल लूट मार के लइके चली जात ही। हमरे बिटिया खातिर कुछ बचते नाई बा। जाओ, जाओ, तू जाओ, तुहे हमार सराप है, तू अपने ससुरारी महिया सुखी रही नाई सकते हो। अरे हमार बाबू, हमार बाबू। अरे हमार बिटिया हो, अब कहूँ बहरवा से हम आइब हमार बिटिया, तो हमके एक गिलास पनिया लेके दौरे रे बिटिया। अरे हमार बपई हो। ए अम्मा, अब हम जाइत ही तोर घर छोड़ के। तोरे घरा हम बोझ बन के रहेन, हमरे रहे से तोरे सबका बहुत दिक्कत रहा अम्मा। अब जात ही हम, अब आराम से रहू अम्मा, अब हम जात हैं तोरे घरा से। हे दामाद बाबू, बैठावा हमरे बिटिया का हियाँ लइके जा। नाहीं हमार बिटिया बहुत रोइहै, हम अपने बिटिया के अँखिया में असुइया नाहीं देख पाइब दामाद बाबू। लइ जा जल्दी से बाबू। हम तो जात हई बाबू ये घर से, लेकिन आपन ध्यान दिया बाबू, टाइम से खाना पीना खाए लीन किहो, दिना के दिन खेतवा में हियाँ ना झुराओ बाबू। हम आपन पूरा ध्यान दिया बिटिया, तू अपने घर परिवार का ध्यान दियो, खुशी से रहियो।